गाड़ी बहुत हरामजादी ही यार। अरे ई चाहत ही साली कि हमें बेचिन देव। मने बताओ ले हाल, जब यका कहि देव कि बेच देव तब ई स्टार्ट होइ जात ही, और जैसे कहो कि नहीं ना बेचब तैसे ही बुझाए जात ही यार। ये सोचत रहे कि हम किलो भाव चलिन जाई, चलो कबाड़ी खिया यार, बेच चलो, चलो बताइए एक बार झाड़ू मार ली। ओहो, इतना महंगाई है कि आलू जब 25 रुपया किलो बिकात है, तब अब का कहे क है? वहम छठे बरही ठान लिहिन ही। क्या बतावें, ई पैदावारी है देश मा, तरकारी कम और मनई बहुत पैदा होत है शायद। अब बताओ, ससुरारी मा हर तीसरे महीना लड़िका पैदा हुए, तब हम हर महीना इन्हें लइके जाई, कपड़ा लत्ता, पैसा रुपया, कतरा पैसा हुए। वही घर के खर्चा, बहिरे के खर्चा, बड़ी समस्या। एक तो ई भंगार हमार गाड़ी स्टार्ट नहीं होती। ओहो, क्या बताएं, इन्हीं सबका जब साज सिंगार नाहीं पूरा हुआ, तब हम अपन गाड़ी घोड़ा कोम में बनवाई। हम ऐसा रह जाए खा, ऐसा रह जाए खा। तेरे की, इन्हें मन कहत है फूंकी दी, लेकिन अब का बताई, ससुराल के हुए कुछ कहियो नाहीं मिलत है, बहुत जीव परेशान है। अरे स्टार्ट होइ जाओ अम्मा। ओहो हो, ए तेरे की, होइ गए, होइ गए, होइ गए। ओहो, ओहो। फिर बंद होइ गए दादा, जीव बहुत कच्चा होइ गया, क्या बतावें। तेरे की, हैं? यार, ससुरी बिल्कुल गाड़ी से जीव कच्चा होइगा एकदम से हमार। का बताई? तेरे की, तेरे की। बाप रे। अरे बाप, ई तो फेफसा फूल गा किक मारत मारत। का बताई? हैं? हैं? तलवाओ है? हैं? का बतावे? अरे स्टार्ट होइ जाओ काकी। अरे बाप, हम ना स्टार्ट करब, हम ना स्टार्ट करब, इन्हें ऐसे बढ़िया तो पैदल है हम चला जाइत। फूंक दिया एका ससुरी गाड़ी साड़ी कहिया, हैं? मारी गोड़े टूट दिन डहरा में। ऐसा एका फोन कइ दिया, दुनो जने लइ जाए मुरा, हम पैदल चाहे ले आई तरकारी तवन ठीक। बहुत जीव कच्चा है यह मोटरसाइकिल से, बहुत जीव कच्चा होइगा। ओहो। अरे फेंटा यार जल्दी जल्दी, और ये लो भैया, 20 रुपया बप्पा जेबी से चोराए ना, 10 तू ले, 10 हम ले। हाँ? और लाओ पत्ता फेंटो भैया, जे जीत जाए, तेकर 20 रुपया होइ जाई। चलो, यह लो। आओ। चलो। देखो हो, केकर फोन बाजत है। फोन उठाओ पहिले, देखो। अरे यार, ये तो बप्पा हुए फोन मिलावत है। उठाओ, उठाओ। हाँ? हेलो, हाँ, फिर बंद होइ गए? अच्छा, ठीक है, ठीक है, रुको, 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 आइत है, आइत है। गाड़ी फिर रास्ता में बंद होइ गए, कहत है। जा यार, हम ना जाबे, तुहका जाए क होई तो जाओ, कच्चा कइ देहेन यार, आज 15 दिन से नियम लगाए हैं कि गाड़ी लेके चल देहेन, रास्ता में बंद होइ जाए, जाओ हुआँ किक मारो यार। अरे नहीं यार, चलो बताई, हाँ? बाद में खेला जाई, नहीं तो बप्पा रिसिया जाए तो मारा बहुत जाबो। हाँ यार, हाँ। चलो। अरे यार, नवा नवा गाड़ी लिया है। अब का बैठा है, लो। लो। अरे, का बप्पा, मने यही रोजे भंगारे 15 दिन से घिरियाई थे हम लोग, शर्म नहीं लागा था कि एक ठो नवा निकाल ली गाड़ी। हैं? अब रोजे घरे लइ जाओ, फिर ओकरे बाद पैदल आवत जात हो। अरे गन्ना बेचो है, खाता में रुपया रखेउ, चर्र दे निकालो, चली एजेंसी लाई नवा गाड़ी। हाँ, हाँ, तुहैं तो चर्र से दे दे, फिर बाद में खाबो पीबो का ससुरो? तुहैं तो खाली पैसा मांगे के है, बप्पा चाहे जहाँ लाए दे। दाल भात खवावत हो, कहूँ कुछ और खवावत हो। दाल भात कहाँ खाए मिलता है यार? हाँ। अच्छा, ये बताओ, यका घरे ले जाइए अब। हैं? घरे ले जाए, चलो, हम नहीं, घरे न ले जाओ यार, सुनो बताइत है। हाँ? ये लो 200 रुपया ला ना, तरकारी के का ले जाओ और पद्दन मिस्त्री के पहुँचाओ एका। हाँ। पद्दन के पहुँचाओ, कह दो 10 दिन से बप्पा जैसा ले जात है, रास्ता में बंद हो जाती। बंद हो यका आज बनवाई लियो, ठीक है? रुपया में का होई हो? अब चलो भैया, हम कह दे बप्पा कहीं नहीं बनवा। हाँ, तू जाओ, बप्पा के नाव बताओ, आज बनाई है। बनी तो बनी, नहीं तो हम लौटा लाई। हाँ। चलो, ठीक है। चलो। जा बनवाओ तरकारी, बादी में आई ससुरी के यहाँ। जल्दी है, जल्दी बनवा के लाया हुआ, रस्ता में मैच ना खेले लग गया। लड़के का बताई, जस गाड़ी है तस ये लड़के हैं हमरे यहाँ, जीव कच्चा किया है। ओहो। ए, चलो यार, न होय तो यका ऐसा नालम बहाय दे, सरवाय दे, एकरी माँ का का बताई यार। तेरे के। बप्पा मारी है तब का करियो? अरे यार, बप्पा मरी है कि हमार मारा जात है हियाँ। का हो लत्ता लोग? हैं? लत्ता, लत्ता के का बोलिस बे, चाप के मार डालब साले अब तुमका। मार, मार बे तू का बोला बे लत्ता, तू का बोला? ई बाप दादा के जमाना गाड़ी ससुर लोग जब ढोइबो तो लत्ता ना बोले तो का सेठ बोलब बे? हाँ? अरे हग्गन खिया, तू जिंदगी भर का करो है मजूरी, हम आया है कहानी बतावे। चला यार, ला गाड़ी लेके। अबे हग्गन खिया काम किहन, जब किहन, अब हग्गन खिया काम नाहीं करी थे। बम्बई के बहुत बड़ा सेठ होइ गन। देख नवा गाड़ी, टोपी, चश्मा, कपड़ा लत्ता मेंटेन पहिने हन, तोरे घर का गंधाई थे बे। अरे यार देखत हौ कतना ई मूड़े पे चढ़ जात है कालीबा, एका बिना दुइ तीन फाड़ दिहे यार, सही ना होई। ए देखो बे हे कालीबा, बाप तहार मरिगा साले अंधेरे में यहाँ, और तू सरपुर नवा गाड़ी चोरी चकारी कइ के लइके आए हो, अब्बे तू है। जाने थे यार, भाई हमार थोड़ा यार सनका है, मार भाई। वैसे यार, जा तो दवाई चलत है यार। सुनो तो, हम कुछ कहे ना भैया, देखो कि सोचे, जो भंगार है, वका भंगार है, दुनिया कही, हम कही या ना कही, सभे कही कि भंगार है। ई बताओ, बाबा तहार चलावत रहे, बप्पा तहार वही गाड़ी चलाए, जब तुम लोग वही चलावत बे, हम लोग नहीं चलाई थे बे, हम लोग बहरे बे पैदल चला जाए थे गाड़ी लेके। हैं? बात ये सही कहा था यार। हम कही थे ना, एका बेच डारो, कोनो नवा सीडी डिलक्स उलक्स लाओ, लेकिन नया मॉडल लाओ ना। अबे यार, कोई दाम नहीं देवा चाहत है ना, सही वाला। तो अब ई बिकाई भाई, का क्या पूछी यार, कूड़े के भाव ना बिकाई। अरे, एका हम बेचवाई, बढ़िया दाम मिले और बेच के और कुछ पैसा घर से लगा के नवा गाड़ी ले आया यार। तोहरो कुछ शान है कि ऐसा ही है? मने बताओ, 20 बीघा जोता तहार बाप और तू लोग भंगार से चलो। अरे यार, तो बात तो सही कहे, लेकिन कहाँ बेचा जाए, बताओ हमें। बेचे नहीं, हाँ। जैसे जान तो 11 रुको, पहले बेचत, पहले बताओ, गाड़ी मिल जाए भैया, तब बेचब। अरे गाड़ी काहे ना मिली यार, 20 बीघा में बप्पा तोहरे गन्ना लगाए हैं, बटैया धान गेहूं बोत हैं, तो रुपये ना है उनके पास, 10-20 हजार नगद लो घर से, और गाड़ी ले लो। बेची लगाए घाल बप्पा बेच दे है, जुगाड़ तहार बेचे वाला। अरे बेचे वाला हमार जुगाड़ है, जानत हो 11 में से 5 कम करो तो कतरा बची? 6, 6। तो चलो थपौड़ी कबाड़ी खिया बेचवाई दी गाड़ी, तहार बढ़िया दाम मिली। एक काम करो ना, हाँ? बताओ जोन कहो भैया जस करी, हमरे ऊपर बादिन न ढारो। नहीं भैया। हैं? देखो, वैसा है, तू का कहत हो? हम भैया कुछ नहीं कही थे, तू का कहत हो, ई बताओ। नहीं यार, देखो, बप्पा का कहिन हैं? कि गाड़ी ले जाए बनवाई लो। हाँ। अब हम लिहा चली थे भैया, हमरे बस की बात नहीं, कोनो ऊंच नीच हो जाए तो बप्पा मार लेंगे। हाँ यार, बिना उनके पूछे तो बेचे लायक नहीं, नहीं तो बड़ी गड़बड़िया काम करो। हाँ? कल्लू से कह दो भैया जाए अपने रास्ता, और हम तू चली गाड़ी खड़ुआई दी, बनाए मन होए बिगड़ाए, हमसे तुझसे नाई मतलब है, बियाहे में पावा जाई तो चलावा जाई, नहीं कौनो बात नहीं है। चलो हम लोग पद्दन खिया कहीं नहीं, पद्दन खिया खड़ियाई दी। हाँ, हाँ। का हो, चलिए लइका टोचन करी का हो? नहीं, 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 टोचन करे के जरूरत नहीं है, ऐसा है ना, तू निकल लो पतली गली से अपने घरे निकलो भैया, हमार बप्पा कहीं नहीं टोन करबा बिना बप्पा के पूछे ना। ए, चला हो, देखो, हमार काम बप्पा। अब तू बनवाओ या बेच डारो, भंगार से चलबो तो वैसे रहबे करी, लत्ता के लत्ता। अरे छोड़ो यार, छोड़ो यार, बताई। ए किशोरी लाल, हाँ? का करा जाए यार, चालू कइ के देखा जाए यार। हाँ, हाँ, तो देखो, स्टार्ट करके पता नहीं कि ना मार पाइन हो। हाँ यार, वही तो, अबहीं तक चकऊ नाई करे है। ए यार, बहुत कच्चा होइगा ना, 1.5 किलोमीटर होइगा। हाँ। हाँ। होइगा रहा यार स्टार्ट। हाँ, फिर से मारो। हाँ? ए यार, नाई भा, नाई भा, फिर नाई भा। अरे यार, नाई होत है यार। ए, हाँ? इन्हें चला बेचिन डारब यार। हाँ? उतरो बताई। उतरो बताई। उतरो। जीव कच्चा कइ देहे, आज हमार गाड़ी लिहा, कौन फायदा? ऐसे बढ़िया बेचिन डारो, देखो भुकभुका के स्टार्ट होती, फिर बंद होइ जाती। रुको, चेक करे दे यार। चेक कर लो। चेक कर ले, तब इन्हें बताई। हाँ, देखो। यार, स्टार्ट तो होइ गया यार। हैं? बैठो। बा यार, फिर बुझाइ गए, मारो यार किक। चालू होइ गा बे। बैठो। चालू होइ गा। ए, तो देखी। बा यार, फिर बुझ। मारो यार, जा। हम्मै लो, हम्मै जो बताई यार। हम तो नहीं बेचिन डारब यार, अब दिमाग खराब। नहीं, नहीं बेचब जरूर अब हम। अब बेच डारब यार, अब एका रखे कौनो मतलब नहीं रहेगा। मिस्त्री क्या पहुँच जात यार, कौनो मेरे। ए, बैठा, बैठा, हम ना बेचा जाई। ए, तो देखी यार, फिर बुझाइ गए यार, एका बेचिन डारब हम तो कहे थे। रुको, एक बाजी और मार ली, तब बताई। अरे, ए, बैठ, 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 अब ना बेचा जाई, अब ना बेचा जाई। ए, तोरे की, ए, तोरे की यार, कच्चा होइ गन भैया। ए, उतरे यार, चलो धक्का मारो, इन्हें भगा, जो भंगार के बाहर। यार, एक बाजी और ट्राई ले ली यार। चलो, एका बेचिन दे, बेचिन दे। हाँ, अब ना बेचा जाई बे, अब ना बेचा जाई, बैठ, चल, चल। तोरे के यार, ई गाड़ी बहुत हरामजादी ही यार। अरे, ई चाहत ही साली कि हमें बेचिन देव। मने बताओ ले हाल, जब यका कहि देव कि बेच देव, तब ई स्टार्ट होइ जात ही। और जैसे कहो कि नहीं, ना बेचब, तैसे ही बुझाइ जात ही यार। ये सोचत रहे कि हम किलो भाव चलिन जाई, चलो कबाड़ी खिया यार, बेच चलो, चलो बताइए, एक बार और मार ली। तोरे के यार, ई ना होई यार। चलो, चल। पहुँचाओ छक्का कबाड़ी खिया। हे, थपोड़ी चच्चा, सलाम वालेकुम। वालेकुम सलाम, वालेकुम सलाम। का बात है बच्चा? अरे चच्चा, अब बात न हो तो काहे होते बच्चा? देखो, एका गाड़ी खरीद लेव, अब बहुत होइ गन है कच्चा। ठीक है, गाड़ी खरीद ले बच्चा, कौनो बात नहीं। हैं? खरीद ले। तब दाम का देबो चच्चा? अब देखो, गाड़ी तोहार ही भंगार। हाँ। अब भंगार के दुकान ही भंगार बिकाता ही। अरे चच्चा, अबहिन तक मने एका बाबा चलाइन, दादा चलाइन, हमहू चलाइत है, मने भंगार भर तब ऐसे चलतेन, थोड़ो पाही हाथे में टांगे घूमतेन। ए, खूब बात करो बच्चा, खूब बात करो। नीक होत तो हमरे खिया लौते तौलुआवे। अरे अभी बताओ, नहीं। तौली कि कुतुए बताई? नहीं, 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 तो ऐसा है, कुतुए बताओ, हाँ, कुतुए बताओ। 5000 ले लेव और का, छोड़ो जाओ। ए, का लड़ाई हो, मने में 5000 लागत ही, 5000 तो एक टंकी और टायर बेच डारब। हैं? और का? रुपया लियो 20,000। ना, ले जाओ भैया, मैं खरीदब, ले जाओ। ए, 6000 देब, ओसे एक पैसा ज्यादा ना देब, देखो तो खड़ा करो, तो नहीं जाओ। नाराज होए लागे, हमें भगावत हो मानो। नाराज काहे ना होई हो? हाँ? नाराज काहे ना होई, जब ज्यादा पैसा मांगत हो? एता वही था, 6000 रुपया में का होई, सार बप्पा मार दे रही है। रुपया 10,000 देबो तो भैया गाड़ी देबे, नहीं तो कोनो बात नहीं। ना देखो, हैं? ना तोहार ना हमार, बीच के मामला रखो, 7000 लियो, शुभ शुभ हो जाओ। ठीक यार, लो पैसा लो यार। ए, रुको, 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 अरे पैसा बाद में देहो पहले। अरे नहीं यार, लाओ। पैसा लेओ। नहीं देओ यार। अब जा, छोड़ो, हटाओ, चाबी वाबी है एकर? हाँ, हाँ, हाँ भाई। चाबी है, चलत बहुत तेज है। चलत बहुत तेज ही। का यार चच्चा, तू चाबी काटे में कोट करे हो, बिल्कुल नहीं समझ में आवत है का? अरे समझ में आवत है बच्चा, लेकिन का बताई, भूख लाग है ना, सबेरवे से कुछ पेटे में गवा नहीं है। हाँ। और हमार लड़िकौ नालायक है, हाँ? अबहीं तक खाना लेके नहीं आवा, बताओ 3 बजत है। अच्छा यार, हियाँ, हियाँ आओ यार। का? अच्छा, ई बताओ, हमें बात ही नहीं समझ में आवा कि एकर नाव है थपौड़ी छक्का, अब एकरे है लड़िका कौन में यार? अच्छा, तू नहीं जानत हो तो दूसर चीज चला गया यार, समझो। हैं? ऐसा है, ई मैच बहुत खेलत रहा। हाँ, हाँ। तो जहाँ जाए इतना छक्का मारे, इतना छक्का मारे, हैं? तो एकर नाव होइगा छक्का। हाँ। तो अब सेठ बन गया तो छक्का सेठ बोले जाए। अरे यार, हम तो जाना कि एकरे सही छक्का है। नहीं ओ यार। दादा, गड़बड़ाई गया। ए, चच्चा। तब तो चलित है। हाँ, ठीक है, ठीक है, चलो। जाओ, जाओ भैया, जाओ। जय राम। हाँ, जय राम, जय राम। कौनो समस्या तो नहीं है ना? चल, ये साला नहीं निकले थे। चल भैया, चल, तो का ऐसे ले चली हम अंदर। ए चच्चा, सलाम। वालेकुम सलाम, का बात है बच्चा? ई बताओ, जौन कल्टी हम बताए गए ना कि भाई ओका हमार अलग करवाए दो, ओका लेके जाबे, निकरवायो कि ना अभी? लड़िका आइ जात है, तुरंत निकाल देते ही, लागे ले है, जाओ पैसा लाओ। अच्छा, ई बताओ, गाड़ी तो ई कुछ पहचाना पहचाना लागत है, ई के देके गवा? गाड़ी? हाँ। किशोरी और ढेलई, हाँ? पंडित काका के जो सुपुत्र हैं, हाँ, हाँ। उन्हीं लइके आए, कहिन हमरे बाप दादा के जमाना के गाड़ी होए, अभी का भंगार में बेचे लायक ही। हाँ? खरीद लियो तो हम खरीद लिया, हमका तो हमार काम है कबाड़ी क। अरे, ऐसा ये बेच देन, हमें बतइबो ना कि कहाँ रहा बेचो, तो हमें लइके चलो तो 10 रुपया ज्यादा देवाई देबे, लेकिन हमें चला आया अकेले। अरे चलो, कौनो बात ना है बच्चा, ऐसा है, हाँ। कि कुर्सी लइके हियाँ बैठो, लड़का अब खाना लइके अउते होई, गलती तोहार निकाल दे लइके, तब जायो। तो हमें ट्रैक्टर भी लावे क है ना, तो जाए उधर ट्रैक्टर लइके आए, तब तक निकलवाओ, हम रुक ना पाए, इतना टाइम नहीं है हमरे पास। चलो ठीक है, लेकिन भाई पैसा हम नगद लेबे का, जाने रहो। ये तो पैसा नगद लेव, कतना दे बोलो, बम्बई से भी कमाए का नहीं, एटीएम जेब में धरे हन, जब कहो ततरा निकाल दी। चलो ठीक है, जाओ। हाँ। पैसा निकाल लाओ एटीएम से, हम कैश ली थे, एटीएम ना ली। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, कोनो बात ना, निकाली थे तू, हाँ, चलो। जाओ, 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 जाओ। यार, कुल गाड़ी भी बेच दिन, हमें बतइबो नहीं कि न तरा हरामी पंते। रुको बेटा, चली थे घरे, तब तुम्हें बताए थे, तू हमें बिना बताए गाड़ी बेचो है। हाँ, तो वही चले लागे, जान तो गयो। ऐसे तैसे। अच्छा, अच्छा। ए, ए, दोनों जने नवाब, यहाँ रहो, यहाँ रहो। का बप्पा? मोटरसाइकिलिया कहाँ है हो? हैं? अरे यार बप्पा, जान तो नहीं गे। ना यार, जान काहे जे है, कोई बताई तब तो। ऐसा है बप्पा, मोटरसाइकिल मिस्त्री खिया तो खड़ी के आवा ना। खड़ी के आया? आज नहीं बन पाइस का? ना हे बप्पा, बना तो ना है, कही थी एक हफ्ता बाद में बन पाई, लेकिन एक बात और सुन लो, दुकानी पे जैसे पहुँचन कहो मारिस ना हम लोगन का, कहे तू लोग मोटरसाइकिल लेके का करे का, बप्पा का अपने भेजे के चाही। अबहिन पुरान हिसाब नाई करी नहीं, अगर मिल जाई है तो बहुत बुराई हो जाई। हैं? अरे पैसा तो नहीं है, 150 रुपया बाकी हुई तो। ए, तार का के लिए है, लेकिन जाए क्या फायदा जो है। ठीक है, तो तू लोग लइके आयो मोटरसाइकिल, पहले बताए दी। ऐसा है बप्पा ना, अब के हम लोग गाड़ी लावे ना जाबे, कहे थे कि भेजो अपने बाप का, अगर गाड़ी लेके होई तो। हे, चलो, चलो, हे बप्पा, अब जैसे हम लोग खाना खाए, बहुत थक गए हैं। बहुत लाग है। यार, जब तुम्हें गाड़ी बेचही के रहा छक्का कबाड़ी खिया, तो हम कहें तो काहे नहीं लेके गए हमें साथे? अरे, कौन गाड़ी है? चुप रहा यार, चुप रहो। पहले ई कोनो मतलब नहीं। अरे यार, हमें ले चलते हो तो बढ़िया दाम से बेचो तो, अगर तुम्हें 5000 दाम दे तो हम चलते हैं तो 6000 लेके होते। चुप रहा यार, हम कोनो गाड़ी नहीं बेचा है यार। बेचो तो बढ़िया क्या यार, भंगार कबाड़ा कौन जरूरत है? यार, तू जा यार, हम गाड़ी वाड़ी का बेचा, तू जा यार। नाश्ता हम लोग का करो तो। का कपाई लगे। कौन गाड़ी बिकान ही बाबू? अरे, उ तहर भंगरवा बेच ना देने, दू जने छक्का कबाड़ी खिया। भंगरवा बेच दे। अरे, कहाँ बेचन है यार? अरे, बेचन नहीं है यार। हाँ, हाँ, हमें गलती तो ना देख रहा उनके क्या खरीदे ना पुरान, तो गए तब देखा तहार गाड़ी, तो हम कहे चिन्हा पहचाना लागत है। तो मैं कहीं पंडित काका के दोनों लड़के आए रहा, बेच के चला गए। अरे भले यार, तो 6,500-7,000 रुपए में बेचे। गाड़ी नहीं बेचा है, गाड़ी नहीं बेचा है, वो देहिस भाई। अरे बाप रे बाप। बोल, गाड़ी बेची थी? नहीं, गाड़ी नहीं बेचन है। अरे दादा, अरे दादा। बेचा, गाड़ी बेचिन। ए, तेरे का है? काहे बेच दे गाड़ी, बोल? अब बेचिन है गाड़ी। अब भंगार रहा तब का करी, मैं काम कर। अरे दादा, अरे भैया, अरे, अरे दादा, अरे, अरे।